हाय, नमस्कार, मैं आशीष शुक्ला आज आप लोगों के लिए एक और नई पोयम लेकर आया हूँ, जो कि एंटी रोमियो स्क्वाड पे आधारित है। हमारे यूपी में अभी एंटी रोमियो स्क्वाड काफी अच्छे तरीके से अपना काम कर रहा है, तो उसी पे आधारित है हमारी ये नई कविता। शुरू करते हैं। पूरी की पूरी अवधी पोयम है, उम्मीद आपको पसंद जरूर आएगी। यूपी मा हरेक रोमियो का चढ़ गवा है बुखार, यूपी मा हरेक रोमियो का चढ़ गवा है बुखार, सूझ गवा देखो पिछवाड़ा यतना पड़ी है मार, सूझ गवा देखो पिछवाड़ा यतना पड़ी है मार। जब से भई कुटाई इनकर बदल गवा स्टाइल, जब से भई कुटाई इनकर बदल गवा स्टाइल, अंदर है अंगार भरा और चेहरा पे स्माइल। क्या करें, दर्द तो छुपाना ही पड़ता है कि जब से भई कुटाई इनकर बदल गवा स्टाइल और अंदर है अंगार भरा और चेहरा पर स्माइल। फार्म में आए योगी बाबू बदले हैं हालात, फार्म में आए योगी बाबू बदले हैं हालात, सड़क छाप लोफड़ लोगों पर जम के पड़ी है लात, सड़क छाप लोफड़ लोगों पे जम के पड़ी है लात। पार्क पड़ गया सूना, जोड़े खोज रहे हैं अड्डा, पार्क पड़ गया सूना, जोड़े खोज रहे हैं अड्डा, छोड़ी रोमियो जींस पहन के घूम रहे हैं चड्ढा। अब रोमियो भी जींस छोड़ दिए, चड्ढा पहन करके घूम रहे हैं कि पार्क पड़ गया सूना, जोड़े खोज रहे हैं अड्डा, छोड़ी रोमियो जींस पहन के घूम रहे हैं चड्ढा। अब इतना कुल सब कुछ होगा तो लोगों की आवाज तो उठेगी। मतलब अच्छा काम हो रहा है तो कुछ गलत लोग अपनी आवाज उठाएंगे। तो किस श्रेणी में आते हैं, वो मेरी अगली चार पंक्तियां हैं उस पर कि खुले आम चुम्मा चाटी पे लग गया अब तो ताला, खुले आम चुम्मा चाटी पे लग गया अब तो ताला, पर कुछ जंतु भौंक भौंक के मचा रहे हैं बवाला। अब ये कहाँ जा रही लाइन, आप खुद ही समझिएगा कि खुले आम चुम्मा चाटी पर लग गवा अब तो ताला, पर कुछ जंतु भौंक भौंक के मचा रहे हैं बवाला। बड़ी बेरहम हुई कुटाई, कैसा है ये न्याय बताओ। अब सवाल सीधा योगी जी से कि बड़ी बेरहम हुई कुटाई, कैसा है ये न्याय बताओ, इतना जमकर क्यों कुटवाया योगी जी हमको समझाओ, इतना जमकर क्यों कुटवाया योगी जी हमको समझाओ। अच्छा, ये लोग सवाल उठाते रहते हैं। आगे चलते हैं कि हमारे जो रोमियो हैं उनके पेरेंट्स क्या बोलते हैं उनको फोन करके कि अम्मा किहिन फोन बेटवा का, अम्मा किहिन फोन बेटवा का बोली सुन लो ध्यान से, अम्मा किहिन फोन बेटवा का बोली सुन लो ध्यान से, अब लंबे केस करा लो छोटे वरना जाओगे जान से। अम्मा किहिन फोन बेटवा का बोली सुन लो ध्यान से, लंबे केस करा लो छोटे वरना जाओगे जान से। बेटवा बोला सुनो ये अम्मा, बेटवा बोला सुनो ये अम्मा, ऐसन नाही है कोनो मसला। स्टाइल से अभी भी बोल रहे हैं कि बेटवा बोला सुनो ये अम्मा, ऐसन नाही है कोनो मसला। अब कल्हिये पुलिस बीच चौराहा हमका किहिस टकला, कल्हिये पुलिस बीच चौराहा हमका किहिस टकला। उम्मीद है ये अवधी पोएम आपको पसंद जरूर आए होगी। और योगी जी ने जो कार्य किया है वो समर्थन के लायक है, हम लोग समर्थन करते हैं उसका, क्योंकि बहुत सारे ऐसे रोमियो बैठे हुआ करते थे जो छेड़खानियां किया करते थे, जो लोगों का जीना हराम कर रखे थे। उन पे डंडा अगर पड़ा है तो बहुत ही अच्छा कार्य हुआ है। जितने भी आपराधिक तत्व थे उनके ऊपर जो डंडा चला, बहुत ही अच्छा कार्य हुआ है। हम आपको नमन करते हैं। जय हिंद, जय भारत।